करे कैले? के आ? तोहार सास हइन और के आ? आज तक हम आँखी पे टमाटर नाई धरे। ये बूढ़ा बूढ़ा इधर आँखी पे टमाटर धइ बैठी हैं। ई केका बिन एतना सजत धजत के फेस पैक लगाए बाटू? घरवा में घटत घटना बा, देवरा ढूढ़ी चटना बा, देवरा ढूढ़ी चटना बा। घरवा में घटना बा, देवरा ढूढ़ी के आटू में दुअरवा के लेट गई हऊ? का हऊ? बूढ़ा। का? ई तू का करे बाटू? मेकअप करे है। ए दीदी, और का आज के हियाँ आवा, तोरे बुढ़ाई दाई जौन जवानी चापे बा ना, रह जे बतावत ही तोका। तोहरे ना जवानी चाटे रहा, उ कहे रहा था, चापे रहा था, तू का करे कैले? के आ? तोहार सास हइन और के आ? आज तक हम आँखी पे टमाटर नाई धरे, ए बूढ़ा बूढ़ा इधर आँखी पे टमाटर धइ बैठी हैं। ई केका बिन एतना सजत धजत के फेस पैक लगाए बाटू? ऐसे ही लगाए रहब, ऐसे ही करे रहब, का करबू? उठबू भैंस के ओलरिन रहबू। भैंस सो तू होवा, ओलरी है, ओलरी है, करे हऊ। हाँ, मेकअप, का? अखिए खोला। हाँ। अरी मोरी माई। लाज नाई लागत तोरे? नाई लागत। तोहरे लाज गाँव देश में का कही सब रान पड़ोसी? तोहरे लाज लागे, तोहरे। अबहियो मटकना देख लेही त का कही? मटकना, दुनिया भर के बात उखड़ी। न, मटकना देख लेही। सब देखत हूँ, इनकरे उमर में सब जाए कि गंगा नहात इलाहाबाद। 14 तारीख के दका हुआ है विजयदशमी। हाँ। ए जइहीं गंगा किनारे सीधे फूकै तापै बरे इनका लिया फूकै, तू फूकै तापै बरे जा। फूंक ताप देही हमें। पावे तोहरे पापा लाइन मार दे। हमरे पापा का लाइन मरी करिया कलूटी। ऊ कह देही। अच्छा, करियान यहाँ सोचत यहाँ एका लगाइ ले तो गोराइ जब ना जा। हाँ। ई जौन लगाऊ जौन तू का हुआ, मंजन ए करई वाला, मंजन। अच्छा, जा, मंजन हउए, मंजन लगाए हैं। काउ लगाए है बुढ़िया? पैक लगाए है, और काउ लगाए है? आज तक हम सबे ना जानित पैक का होत है, बुढ़ाई दाई फेस पैक लगावत है। गई रही, पूछे होइही। हाँ, पूछब कौनो मेहरारून से आज चपोल नहीं होइही। पता लग बुढ़ाई दाई बोचकी के बोचका निकल गई तब। हाँ, रहे दे बोचकी बोचका हमरे निकल फेस पैक तो लगाई लू, लेकिन धोबू कैसे, तोहे कुछ पता बा? हम धोइ लेबै। कैसे? हम धोइ लेबै, उ कह लेबै। धोइ लेबू? लगाए है तो धोइ दे 1000 रुपया, हमहू और छोटका जात ही पार्लर, दे। दे। कैसन 1000 रुपया? चबिया दे। चबिया दे, ले ले चबिया, चबिया चोराई के आई है। ओ देखा ला। चालाक बुढ़िया बा ना, पहिले सब जानत रही कि कुछ ना कुछ खोजा भी नहीं होए। तब का? तब का? हम कहा अपन लगाई के सोई रहब, उन्हन अपन चबिये निकाल लेही। हाँ। हमरे जन चाट भगवान दाँत दे दे होते, त हीरोइन होइ जातू। हीरोइन त हवे। आई ही करा सब देखाई। का करे ही करी? हाँ, आगे दोनों गायब। हाँ, सोने के दाँत चढ़वाई लेही, जब पैक लगवाई लेही त सोने के दाँतो चढ़वाई सकत ही ना। लगवाई लेबै। ई कह के लगवाई ले। खोड़हा दाँत लइके। खोड़हा दाँत। अरे, ई कैसन ई कुल लइके बैठी है उ? इहे कुल लेके आए रहे है, इहे कुल बैठी है, लगाई थे। दुई दाँत पे तना कूदत यहाँ, मेकअप यौ चपोड़ लेही ना। हे देख, मेकअप के बरस ओरस लइके बैठी है। तब का? वाह, कहाँ चोखबू एका? कहाँ चोखब, कहाँ? दतवा में चोख लेबू का? हाँ, मेकअप दू खड़ा होइ जाए। मेकअप करब। मेकअप करब। बुढ़ाई दाई मेकअप करब। नहीं। केका देखबू मेकअप? जितना मुँह में छोपत हू, उतना दतवा साफ करे होतू ना, चिक्कन हीरोइन होइ जात। का दतवा चिक्कन करही, दतवा में पावे और पियरी छोप ले। हमरे दतवा ही नहीं बाटे, दतवा लगवाई थे तो देखू। दुई दाँत पे इतना उछड़ती है, चाटी है, पता नहीं कितना उछड़ तू। कहो। अरे हे देख, ब्रांडेड ब्रांडेड लिपस्टिक कहाँ से लियाई है इन्हें? तोर त ना चोराइन है रे? हमार का चोराई? पाए रहन पैसा, मनसेधू मार भेजे रहन, उड़ाई दे हुई। हाँ, उड़ाई दे हुई। कहो अम्मा, केतना तैयारिया होता? आवत है न हमार समधी। चली। समधी? हाँ। मोरी माई रे, समधी आवत। खोड़हा दाँत लग देखू, समधी तोहे कबो देखबो करही। हाँ। ई खाली टीक मटीक करे पड़ी बाटू। अब कहाँ के समधी आवत है? मेजा के। कौन मेजा के समधी? मेजा के। कहो तो रे। हमार पापा। अच्छा। हाँ। तोरे पापा भी ने इतना सजत यहाँ है। तब का? बा बूढ़ा सोढ़िया त धइके धोइ दू तू धोइ दी। पानी में। जा पहिले मुँह धोइ के आवा तू। ना, मुँह धोइ के आवा। चिन्हात ना यो भूत एस लागत हऊ। अनियारे में खड़ी होइ जाबू, डेराइ जाए मनई। डेराइ जाए मनई। ऐसे ही समधी के आगे चली जाऊ, और बेचारू छड़ जाई, बवासीर गिर जाए उनकर। हाँ, बवासीर गिर। जा बूढ़ा मुँह धोइ के आवा पहिले। लइए पानी रे, मुँह धोइ। के पानी लेता? नौकर है का केहू? जाके धोतू ना का अपन? नौकर नाई है उ? हाँ, तो नौकरानी है, बे तो पानी लिया के दे देबे, नहीं से मांगा। कहाँ गई? हे बिट्टी, आई तनी पानी दे। हे बुढ़िया, जो मुँह धोइ के आउ। मुँह धोइ के आउ, मुँह धोआवत है। नहीं, समधी के देखाई दू तब धोऊ ना। समधी यही ऐसा आय मारा, हे, देखत हऊ इनका केतना पोते हैं। देखत है काऊ देखी इनका। अगर इतना ही तू पोते होतू ना, तो इतना गड़हा गुड़ही न रह जाता है। तो रहे तो गड़हा गुड़ही हमरे आए, तू अपन देखा ना, हमरे चक्कर का पड़ी है। अरे बतावत ही, ओइसे अम्मा से पूछ ले कवन पैक लगावत हो, ना होय तो हम लगाई ले। तू ही पैक फैक लगा, हमें उ कुल के जरूरत ना, हम कभऊ ना लगाए है एक पैक। अच्छा। हाँ। गाँव के बारात आए, भूत बन चली जाबू नचनिया की नहीं है, यही बिना कुल होता ही बा। तू पदनिया के नाई सच के जात हू, तब नाई देखतू, अपन नाई देखतू, दूसरे के ऊपर काहे चली जात? आज हमार पापा आवत हैं। तू सजीला, तोहार पापा के साथ के जन तोरो लभरवो चला आवई, जैसी रात रात भर बेतलात हू फोने में। तू ढेर जानत हू। जानी थी तो ये। लागत हमार लभरवा तुम्हें फोन कर बताए रहा का बताही? हाँ, मैं कुल बतावत है तोहार लभरवा, तू ही का एक काम कर ना, जा आज पूड़ी सब्जी बनाई ना, हमार पापा आवत हैं। हम चार चूल्ही का आग बनाई देब, हमार तबीयत खराब बा, हम कुछ ना रुक, अब हम अम्मा कहीं तब त बनौबू ना। के अम्मा का नौकरानी है का? अम्मा कहे करब कि तोहरे कहे करब? हमार जौन मन करे उ करब। हे देखा, आज ना करबू त जिन कर, हमार बाप आवत हम खुदई बनाई लेबै। हाँ, तो जा बनाए ना, तोहे के रोके बा? हाँ, हे अम्मा, इहाँ आवत। आवई। अम्मा के तो मन कहत ना जाई भट्ठो मुँह डाई देई ना, कुल करिया हो छूट जाई, उजरका आई जाई, करिया ही जाई दूर खूब। जवान चढ़ी आए, बुढ़ाई दाई, मसलतिया आए। हाँ, अरे मोरी माई, इ त गोर होइ गइन बूढ़ा। तब करिया ही मजे छट गई बूढ़ा तो हाँ। और का गोराई ने जाबै? गोराई ना, उजरका चूना पोते बाटिन त। हाँ, उजरका चूना पोते बाटिन त। हे अम्मा, कवन चूनवा पोतू बताऊ तू, हमहू पोती। काहे के बताई? एक काम करे हो तू ना, निरमा ऐसे लगाए के, मुँह में लगाए के सोए गई हो तू, गलवा एकदम उज्जर हो जात। नहीं लगाए लेने। हम का करे लगाई ले? हमका जरूरत ना नहीं, हमका लगवाई दे। नहीं लगाई ले। तू दोनों जनी लगाई ले। जा, समधी आवत है, तू समधी खुशी में खीर पूड़ी पनीर सनीर बनाई ना आवा। जा। हम बनाऊ कि जाबू बनौबू? के हम? वही नहीं कहत है, आज हमार पापा आवत हन, जो बनाई ना, कहत हन हम ना बनाऊ। यही देखत या, यही, ऐसे लतोस न दर्री। कैसन लतवा? चल, तोरो बाप ही त ऐसे ही करब। बाप हमरे बात ना आइन, बाप तोहर बाप, हमार बाप बाटा ना आइन। बात हियाँ ई बा कि बूढ़ा जौन है, हियाँ यस फेस पैक लगाए कूदत हियाँ है ना, तो जाए खाना बनाई ना आवे, समधी का खुशी में। ऐसे ही करब, उ कहब, ऐसे देख देख जरे, और जा खाना बना। का करे हम जरी? हाँ। आऊ बड़ी। जा। दे यार, मेकअप करी, जा बनवा जा खाना। हाँ, तोहर मेकअप करई बिना आग लगा बाटे, जा। कइ ले मेकअप। जा। कइ लेबू, कब लगौबू? हम लगाउब, जवन लगावे के होई। वही मटकना तनी बुढ़ा नाय बाटिन, तो असी मजे जवानी है, लेकिन समधी आवत है, हमेशा घूंघट ऐसे ही रहत है। हे खड़ंजवा जो खाना बनौतई। खड़ंजा, खड़ंजा जिन काव कर बताई देतई, सीधे सीधे नाम लेवा करा। पोते काहे डरात हू, पोत तू काहे ना? सोचत क्या शीशा नाई ले कहूँ अनट सनट लग जाए, समधी कहीं फैला हम पोती दिए। रहै दे तू पोते। हाँ, रहै दे तू पोते के। शीशा लेता रे। जाए देबू की? बुढ़ाई दाई ओठलाली लगाउबू। ओठलाली लगाउबू। अब आ जाना बियाह है कैले ही तोसी। हमार बाबू कहीं ला बुढ़ाई दाई पगलाई गई हैं। पगलाई गई। का जरूरत बा? रहा टीकला, सेनूर रहा लगाइला, मैं का बोलती नखूनी बा लगाइला, बिंदी लगा, जौन मन चाहे तोन लगा। दम मत है काजल लगाई दी। नहीं, तू रह जा। छोटकी तो का? हाँ, नहीं, हमरे छोटकी। नहीं। ए खड़ंजा। नहीं, नहीं, नहीं। अरे मार खड़ंजा। हम काजल ना लगाई। ले, ले। नहीं भाई, हम ना लगाऊ काजल, वो नहीं बूढ़ा के लगावा। हाँ, चली गऊ, सोचू सब देखे हमार मुँहा, त हमें गरियाए। सोचे कैसन लागत है, तू सभी न लगौबू है लल्ला। हम ही लगाए लेते हैं। कैसी लग रही हूँ अम्मा जी? हाँ, बहुत अच्छी लग रही। अच्छी लग रही हूँ? हाँ, हाँ। तो इसी बात पे एक काला टीका भी हो जाए। हाँ, अच्छा लागत है। अब जात ही हम सैया के देखावई। हाँ, जा सैया के देखावई। जात ही। हाँ, जा। हाँ। हमार पापा यहीं त हमें बोलाऊ। हाँ। आवत बाटेन समधी हमार हो, समधी हमार हो ना बहिनी, आवत बाटेन समधी हम। अरे समधी आई गए, आई गए। और समधिन कैसे बाटू? बहुत अच्छी बाटी। अब बैठे और गावत रहे गाना, तब से तू पहुँच गए, कहाँ रहे इतनी बेर ला? इतनी बेर ला का बताई तोहई हम सोचे चली बिटिवा किहाँ होई आई, हाँ। मजे के दिन होई गए रहा। अच्छा। ऐसे ही बैठा रहे घरा, तब बूढ़ा कहाँ लागिन कि जा, चला जा। हाँ, हाँ। हम कहे चली, और तोहऊ से मिले मजे के दिन होई गए रहा, समधिन। हाँ। हे मिठाई लियाई छे ना? अरे भले। नमस्ते पापा। खुश रह बिटिया, खुश रह। और ठीक बाटे? हाँ, हाँ, बिटिया ठीक है। पानी उनी ला पापा पीला। अरे ठंडी में का पानी पिएबू, एक घोट चाय बनाए हो तू। गट्टा फोरा पानी। गट्टा? ई तो नए जमाने के गट्टा दिखाते हैं। चिक्की। अरे पापा, हाँ, वो चिक्की है। अरे का बिटिया, चिक्की लियाई बाटिन। खा पापा। अरे पापा, आइए। अरे बिटिया, और ठीक है, खुश रह, खुश रह, जुग जुग जिए। और कैसे बाटू? अरे बस, बस, अरे हाँ, तौलिया खोल देबू का बिटिया? अरे पापा, बहुत दिन बाद आया है। बहुत दिन बाद आया है ये बिटिया, खुशी बात है। इतना बड़ा बड़ा ऊ छेना लिया के धरे है, जो लइके आओ, हे पापा दे। का कहत गट्टा है? का रे फुहरी खड़ंजवा? ई तो टाइल्स लागत बिटिया। एका न कही था, ये अपने खड़ंजा पतोहू के संभाल लिहू। अरे का करी, हमरे बापे गट्टा देता है। समझी। ला, ला, जा। समझाई थे तौ, लेकिन करे तोरा बापा लगी ही ना, लेते गट्टा चबो, ले, आकर, ले गट्टा हम ना खाब। नहीं, ले, ले, ले। हे बिटिया, जा बुढ़िया, ले गट्टा चबो। अरे बूढ़ा जिंदे दतवा वो निकल जाए। अरे चुप रह, समधिन गलती ना बिटिया, तू लइ आवा। पापा, तू हमेशा नहीं साइड लेत है। अरे बिटिया, जिन बिगड़ा, तोहरे माई समान हइन। पापा, तू जहाँ जाबा उहीं तोहरे माई समान, माई समान, कई माई लेबा पापा? करे, ई कैसन कजरवा इतना बड़ा बड़ा लगाए है? सुंदर लागत है ना? बक। अरे बेटवा। चोट्टिन लागत है। छछुंदर लागत हो। अरे समधी, हमार बिटिया कुछ शौकीन है। लेकिन हे, हाँ। बूढ़ा तोर एकदम जवान लागत हन, गोराई गए हैं। अम्मा हमार पतोहिया के बिटिया ही समझत ही। तब से हमें सके बिटिया काहे लागू? लेकिन यही कजरवा अँखिया वाला अगर उनकरे लाग होत ना। बिटिया पतोह एक ही। अरे तो समझे। अरे खोड़हा, बोलबू ना, इही ला दतवई तोरा। रहाई दे, दू ठी है, यही बाटे, वो निकाल दे। ले त तोर तोड़ दे। हमार काहे तोड़ दे दे। ए बिटिया। पापा, देखी ही लेता। अरे हिलत ना बा। पापा। बैल यह का? बक। चुप, काजल लगाई ले बाटे, सोची थी हमरे आगे के होइए ना, ए। नहीं। धपाकदार दे उ काजल। I love you, daddy. तै चाय एक घंट बना लिया। चाय? हाँ, चाय। जो रे, चाय बनो पापा के हमरे। हम बतलात ही, तू जा बनाया। इहे कजरवा बिटिया कहत रहे ना, अगर तोहार बूढ़ा लगाए होती ना, एकदम जैसे लल्लन टाप मस्कारा के नहीं लागत। देखा मुआ। तब का, देखा मुहा। फोनवा का, हम मम्मी के फोन लगाई? तोहार बापा नहीं। जो ना लफर लफर करत है। का बापा? बुढ़ाई दाई तोहार मन काबू नाई न का? बिटिया का बताई, अब तोहरे सब सामने बोली का, मनई हगुआई खाली देहिए बुढ़ान बाटे, मना जवानई बा। जो चाय लियाओ पापा के, कहत ही उई उई। चाय पापा कहत ही ना पियब। नहीं चाहिए, पियब। पीबा चाहिए? पियब चाहिए। अच्छा, तब नहीं। रह दे, रह दे, रह दे, हम जात हई। ओहो। हाँ, रह दे। अरे तनी ने चाय बनही। अदिया तनी बढ़ाई दे। हाँ, अदिया खूब खूनब, समधी का जानत है। हमई का ऐसे ऐसे करत हूँ, अदिया खूनू। ए बाबू। अदिया के कहत है, लेकिन तोहू के खूनब। चुप बुढ़िया, जा जल्दी चाय बना के लिया अम्मा, तो हमार अम्मा। हे बाबू, रसगुल्ला लई जाई। हे? नहीं। हे, तुन्हन दुनू मिले, छोड़। पापा! छोड़। पापा! छोड़। अरे छोड़। भाले। भाई से बिटिया हो, ई हम समधिन बिना लिया आई है ने। उठा। नाही, छठोला हो गई है ना, रसगुल्ला खाई ही। रसगुल्ला से मुंह लगी। हे समधिन, ला, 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 ला। ला समधिन, समधिन। छोड़ के लेके चली गई समधी, तू का करे लेके आया? तू टेंशन जिन ले, हम तुहई बिना ने चिप्स कुरकुरे लिया आई है। अच्छा। पापा, हम लेबै। चिप्स कुरकुरे लियाई है, भले लियाई है। पहले चाहिए लियावा, तब खोली। पापा, दांत नाइन फोर न पाई। अरे वही चहिया में घोर घोर पी। जो तै छेना खो। छेना लग भाग गइन, काऊ खोई बसवारी में घुस के खाती आए। छेना भाई जाऊ जोटी उचार के लगी ही लतियावे के खाए छेना। अरे हम कहत हई न कुछ पइबे, सिड़वा मिले। सीड़ा फीड़ा में ना पीत। ए तो नहीं रहा तो अलग अलग लियाए होते दोनों जने बारे। एक ही डिब्बा लिया हम सब जने साँट लेई का? का कही अब तोहे सभी के? पगलान बाटिया तू, पापा उहई हाल आए। पापा कही कि बाबू कही, ससुरी के समझौ नहीं आवता। हे समधिन, बिटियवा बैठी नहीं त ने, मन कहत रहा तोहे आँख मारी। अरे जाता हो हरिया। अरे पापा, हाँ, चलता ही बड़की दीदी को बताऊ। का बिटिया? ए बड़की दीदी, कहाँ गई ना आवे? हाँ, हाँ। अरे, आई देख, आटा लिया दे रे। का बेटवा? का हाल चाल बा? प्रणाम। अरे खुश रह, खुश रह। कहाँ गए रहे? कहाँ, आटा लिया गल नहीं, आटा लिया। कहो देवर। पानी वानी। तहार भतार बगले बैठा बा, बगल हो जा। हाँ, का कहत है तोहरे बाबू? सुने चाहबू? का? कहत है बूढ़ा हो, बिटिया बैठी है, नाहीं तो वहीं आँख मार अरे पाप कराई देबू का बिटिया? ऐसन है ना हम बिटिया देखा, तू तो जानत हू। हो साइकिल बा तहार, उठावा और सीधा जाए राइट लाइट पहुँच जे मेजा। जा। अब तो चलाई ना पाई, तू तो खाली एक सहारा है, वही संगा संगा डोली थे। ए देवर, का लियाया खाए बिना? चाउमीनिया कहे रहे, ना लियाया? चाउमीन खइबू? तब पहले का? आयल हो दुआरे इनका पानी उनके पूछला कि नहीं? कुछ नाहीं भैया, एक घूंट चाहे नाहीं पाए। कहो भौजी, भौजी। हम तो तोहरी पर ध्यान ना देती, तू अखिया पर काहे कुल पोत लेले हो? इहे तो हमहू कहत हई बेटवा, हाँ? पता न का कुल लगाए नाहीं बा। बेपाकदार ए काजर। देवर, जब तोहार बियाह होत रहा, देसी, मारू जे ना तो हम कहत रहे, हुक्म चलाऊंगी मैं, आंख दिखाऊंगी मैं, सहमे खड़ी रहेगी मेरी देवरानी। देखा दीदी, आजकल मारू से भच्चे से मारब, गिर जाबू। जब देवरानी आ गई तो भूज ना बताई, जो खाना बनाऊ। ना बनाऊ, तो नौकर है का? हमर मेहररुआ के काहे मारत हो तू? अरे तहर मेहररुआ खाना वाना ना बनाई का? खाबा, लेउचा खाबा? हाँ, तू लेउचा खाबू? लेउचा के माई ढेपाकदार कादर जोन भाई दई बैठी बाटू। ए देख ला। बुढ़ा, बापे के हमरे कुछ खियौबू ना? का करी, नाहीं बनवत हईन त का करी, जाई हम जा तई हम सोवई आराम से। हम बनाई। जा। हाँ, हम जा जाई बनाई खाना पीना। पापा। का? पापा हो। अरे का टोवत हू, सुरती बीड़ी ये माल ना लिए बिटिया, पैसा जवन रहा छेना सेना ले ले। देखी पापा। अरे त खोल लेबू का कुल ही समधिन बैठी अहिन। अच्छा, मिठाई उठाई लेके अइला कि नहीं? 1 किलो लिया रे। 1 किलो का हो? अरे, अरे। पापा। हे। अच्छा है, ये नहीं दे। अरे रुक रे। अरे ना निकले, हे बिटिया, हे सुन। अरे। पापा निकले। अरे जिद्दिया। 1 मिनट। हे बिटिया, जिद्दिया जिन हो। पापा। अरे हे बिटिया। I love हे बिटिया। You, daddy. हे बिटिया। छोड़ा, अरे का हो? हे बिटिया। देखी भौजी। आ। अरे रुका, रुका, देखी पहिले, देखी। अरे चुप, देखी। अरे देखी पहिले, रुका। बिटिया हो। तोके हम जौन बना के देले रहनी, ई हम ले लेनी। हमार तो हिसाब किताब बरोबर। ले। अब हम पहिले। न पाऊ, न ले दू। हम अपनी भौजी के लिया के देले रहनी वह बना के। निहाद फाने हऊ। न खाब, न खाए देब। जाए तई आँख धोइ लेतू त हम खुश होइ जाइत। इतना तोहार लइकी चाल पट्टी है ना कि हम का बताई, भौजाई का में हमके शर्म लगेला, ऐसने लइकी पैदा की लेवा। बेटवा हो, आजकल जमाना देखा बहुत आगे चलत बा, देखत हऊ कहत तो तोहू के आगे आगे चले के चाही, पीछे काहे पैदा किला? अरे बेटवा, का कही तोहई, हम आगे आगे चले के कोशिश करी थे, लेकिन अब न उ जोगा आइ गे बाटे कि अब लाठी लेके डोले के पड़ी। लाठी। तोहार माई देखा जवान है। माई त हमार जवान है। टंट, आ देखा, माई कैसन गोर गोर लगत हो। अरे, मेकअप किए। यही त हमहू कहत है। हाँ, समधी आए रहे ना। यही चीज ये त हमहू कहत है, बड़ी जवान लागत है। मेहरारू के मना करे कि हमारी माई के सामने मेकअप मत कर। देखा, माइयो के हमारी बिगाड़ देला। उतना ही ना आए बेटवा, हे देखत है, का, का तो हमारी मेहरारुआ को। यही कुल त पोते नहीं। आधा त हमरी मेहररुआ के सामान देखा, हम किन के लेके आल नहीं। अरे, आई कुल के देला माई? केकर लगाई? आई लिपस्टिक के देला तो? हाँ, कुल मेहररुआ तोहरे ले जाए रहे लगावत। चोरा के? हे बेटवा, एक काम करते, एक घूंट चाय बनवा लिए उते। घंटा चाय, आ तू के माई बता देती कि बुढ़ौतिया का तनी संभाल के रहो, बिगड़ मत, बता देती। अरे बेटवा, जब इतना शासन देवत कहाँ रहा? हे ओ हे! आय? का फालतू बतियाता? चला अंदर काम बा। चला थिरा, देखत ना है, तोर कुल समनिया लेके मेकअप करत हिया। पगला गइली है बुढ़िया, एकरा कुछ बुझाला ना। अरे जा लेके, पगला गइली है बुढ़िया। जा, जा, जा बेटवा, जा। हे समधिन। बतावा। अरे बेटउए रहन, हम कुछ कहिन ना पावत रहे। हाँ। हम त तुहैं बिना चिप्स, कुरकुरे अउर तउर रस्तवा में आवत रहे ना, एके चीज ले रहे। देई? हाँ, नाही तू रहे दे। अरे, अरे समधी है, अरे, समधी के न्याय रहे ना हम। अब हाँ, उठ के चली तै जाबे। सुने, हाँ। गटइया में जैसे बिटिया निकाले से मोटकी चैनिया देखू है? हाँ, देखा। तै अखिया बंद कर, तोहे एक गिफ्ट देई। हम न लेबे तोहार। अरे, ले लेती हूँ। समधी है, लम्बे बैठे रच क्या? समधी है। छुआ छिड़का जी। लाइनो नाई मारे देत बुढ़िया। लाइनो नाई मारे। तब का पोते पाते हो, हमहिन बिना पोते अहू न। हम वैसे ही अपन पोते पाते रहे, तोहई बदे जानत रहे आवत। अच्छा, ये समधिन, अकिए मुने तोहे के गिफ्ट देई, तोहफा, एकदम शानदार तोहफा। ये तोहफा लेके आई है? अरे, एकदम मोट के चैन बाटे। अरे पापा, ई का करता? कटघरइन का पहिनाई दे। अच्छा, हमरे मम्मी के भैंस बनाई दे। चल, टुक, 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 हरदम खाना। नहीं बिटिया, हाँ। ऊ त रस्तवा में पाए रहे, इन्हें देत ही कि ईप कराही धरू, अपन बटुआ उतार के धरू, एक टाइम पहिन लेत ही। पापा, तू ना बुढ़ाई दा, छठियाई गा, सही में समझा कि नहीं? अब चला खाना वाना दो चार कवर खा, चला घरे जा, समझा कि नहीं? माँ इंतजार करत होए। ए पापा, अरे, दो भी ना लिया रे, अरे मोरी माई। ए बिटिया, दई दे। हम पाई गए। ए दीदी। ए बिटिया, ए बिटिया। दीदी। अच्छा, तू हमार नगद बिटिया हू ना? हाँ। हम देखा, इतना बुढ़ाई गए, लेकिन तोहे सोने के चैन देहे कि नाहीं देहे? देहे कि नाहीं देहे? उ तो देवरवा लइ ले। अरे बिटिया, अच्छा, कुल तू बाँट के आवत हऊ। दीदी, चला हम तू खावा जाई मिल के। हे बिटिया। तोहे का करे दे? हे बिटिया, तोहे 1 किलो छेना देहे रहे और रास्ता में आवत रहे और ला समधिन, समधिन तू ले ले, तू ले ले। जा पापा, तू बहुत खराब है। पाई गए, पाई गए। समधिन के काहे दे दे, हाँ? हमें ना दे, हम बैठी रहे। अरे उनकरे। कहो हे बूढ़ा, हाँ। तो हो बूढ़ा दे बौरान और कुरकुरे खाबू? हाँ, तब का? लड़के लागे हो? चुप रह, हमार समधी लिया ही खाब चुप रहो। करब? उनकरे दाँत दिहाड़ी ना आए, चूस चूस धीरे धीरे खाए। पापा तू जा घरे, नहीं तो मम्मी फोन लगाई बोलाई दे बाबा। हाँ। बोलाई दे तू काहे ना? ए समधिन, हाँ। हम तो तुम्हारी लालीपॉप लेत रहे, लेकिन ने रहबे नहीं किए। ए पापा, चपरी से मोह लग जा घरे, मम्मी के फोन लगाई। नहीं, नहीं बिटिया, जाता ही। थोड़ा दिन। जाता ही, जाता ही, जाता ही। हे बिटिया, जाए दे, हे बिटिया। देवरनिया छोड़। हे बिटिया। ले, ले, समधी ते। बड़ी हो भाई जाए। समधी? समधी का करतिया? ला बूढ़ा, बूढ़ा, ला। पापा, मेरे पापा, ये, ये, ये। ले। अरे। जीव जार दीने ना। जा बूढ़ा ही समधी के लगे ना, बैठी रहा, समझू? मिठाइयो समधी तो ले वैसे ठेंगा दिखाई, ऐसे, ऐसे देखत रहू। मिठाइयो लेके गए, नथो लेके गए, जाए दे। हे समधिन। का? जाए दे, फिर ले आइब हो, तई एक घोट तू चाय बनवा, हम तई निपट के आवत ही। जात है निपटाई? हाँ। अच्छा, जा निपट के आवा, हम चाह बनवा। उ का है ने, हाँ। कि लड़की ये झटका में छोड़ लेहिन, हाँ, हाँ। उ गप सही से मुँहक लगा आई के बा। अरे, तू ऐसे बैठबई किया ले आए रहे, आगा हमें दे दिहे होता, तब अपन चुराई लिहे होई। देहे तब तू खाली ने मुँहे से जवान देखात हऊ, हाँ। देहिया में फुर्तिये ना आए, नहीं तू छोड़ न ले हो, तू का? जानत है कि आई हैं बिटिये तोहार उ बाटी, जबर जाती। पता न समधिन चाहिए बनाइन दौनाए, बवासीरियो हमार लागत उघार देहे बा। चली दिने निपट चली, नेवता सेवता दई के डाक चली सारे के। समधिन। हाँ, आवत है। ए समधिन। बोले। तैं चाहिए पियावा। चाहिए हला लेता ना गरम करे ले आगे चाहिए। हमका गरम कर दे, ई समधी आई है ना अपन। लियावा। गरम ही अपन पी ले। कहो समधिन। हाँ, बोला। जब बचैया के बियाहे में हम आए, कितनी जवान रहू तू। बहुत जवान रही है। उल्टे पल्ला में चलत रहू। और का, हाँ? जवान न रही ते अरे, के पूछत? बगैचवा में सोवा रहे, हाँ। तू पल्लू हमरे मुँहे पर से लहरावत की जात हो। हाँ। का दिन रहा? हाँ, भुलाना ना आए समधी। नहीं। और हाँ? ई कहत रहे हम आए रहे ना, नेवता लेके आए रहे। अच्छा, नेवता लेके आए। ले। अच्छा। नेवतवा बड़ा बाँटे के बाट, बड़ा टाइम होइ गए, हम सोचे दिने निकल जाबे। हाँ, ए पापा, पूजा दीदी के शादी पड़ गई का? हाँ बिटिया। देखा दीदी, एक्कौ दाईं बताइन नाही। चला। इतनी तेज हियाँ। का भा? नेवता देवे आए रहन और का भा? अच्छा। हाँ। कहो पापा, हमका एक्कौ दाईं फोन में नाही बताया कि नेवता दे आई है। अरे समधी, तू चाहिए पी ले जा। हमका एक्कौ दाईं ना बताया, हमरे बहिनी की शादी जियरा खाई नहीं जनता ही नहीं रहे, का बताई? जियरा खाई नहीं। बिटिया। गद्दारी कइ दी है। ए बिटिया, तीन दइये बिटिया के बियाह पर आए, एक खोद खोद बिगाड़ देत रहे। अच्छा दीदी, त का? दीदी बहुत तेज यहाँ। का बताई इनसे? चाहिए तू मसक देत हू पापा के हमरे। ठंडी करत रहे फूक के। बिटिया जुठार दिहू तोहई पीना बा। हाँ। पापा जुठारे ना आए, ठंडी करत रहे से। जानत हऊ भगत मनई हई हम, पीना वाला। हाँ, जाए दे, पापा, जिन पहले पिया। तू ई बतावा, इतनी बड़ी बात तू काहे हमसे छुपाया? उ का हो बिटिया ने कि उनकरे घरे वाले कहन कि भैया हो, केहू से जिन बताया, सीधा बियाह किया जाए, तो 8 फरवरी के बियाहवा परा बाटे। एक्कौ आखर हमें नाई के है ना, इतना काबिल नाई समझे। अपने बिटिया के नाई बताए, समधिनी के नेवता लइके चला आया। बिटिया नउवा तोहरौ लिखा बा। उ कहत आहे ना, जय दाई आवत रहन देखवार, तू जात रहो, सदिये बिगड़ जात रही, ई बार तोहे नाई बुलाएन। का बिटिया? का कहत है? का हम कहत है? हम कहिया बिगाड़ देहे? हम का कहत है? हम कहिया बिगाड़ देहे? ई बिटिया हम बतावा। तो हमेशा चाहित है कि ओकर बियाह जहाँ होए, नीमन लड़किया एकदम मिले। बिटिया, इहे कनी का बहकावत तो हैं? कुल छोड़ा, चाहिए तोहर मार देता। अरे तू पी ले बिटिया, ए बूढ़ा। हम हटा चली। चाहिए कहाँ के? तोहार चाहिए कुल पीने आवत गउत का करई? ए पापा विदाई दे दा, ए पापा विदाई दे दा। ए पापा विदाई दे दा। अरे हमार जवन कुछ बचा खुचा रहा, कुल चैन सैन उतार लिहिन, बिटिया जाए घरा, अंचर पंचर हो जाए। हमार पापा आए रहन खियावे बिदा तो नाई रहो, बिदाई दे दे। पापा, 100 रुपया दे दे। बिटिया नाई बाटे, कैसे तोहे दे दे बिदाई? पापा, 100 रुपया। रह जा, अच्छा देखत ही। लेकिन बिटिया बा नाई, जानू। 100 रुपया। नाई बाटे। अरे समधी, तू जा। लागे जा, तोरे कब्बो नाई रहा। इन्हन, इन्हन रुपया नाई बाटे। चौकिया क ररिन है। ताई ले बिटिया। चौकिया क रर है इन्हन। हाँ, चला देखाई दिया ना, अपन खून अपन ही होथिन। जनवाई दिया कि आखिर हमार सगा बाप नाई बाटे, समझा? आग लगे जे बेर तोहे पानी उना दी। हे, जा, जा, समधी, जा। इतना बोले कोई ने, 50 हमसे ते ले ले हे। चल भाई बिटिया। हाँ, जा, खुश रहा, जा। एक्सीडेंट हो जात तबो ना दी गाड़ू के। का कहे? तब का? का कहे रे? बापे महतारी के एक्सीडेंट करत जिन बोलू, हमके का कहे हैं? हमार बाप मर जाए, हमरे माई लेता बैठबे? हाँ, बैठी ही। जानत है ना हमार बाप कितना हरामी बे? मर न जाते इनका, वैसे तो हमें बिदाई ना दे गए। बिदाई लेवे आई हैं। देखत हऊ अम्मा एकर? अरे जाए दे तू उन्हन। 100 रुपये के चक्कर में हमरे बाप के जीव ले लेबे रे तैं। हाँ, तो निपुर जाए तो रास्ता में जाब के जाना और माल टाल मिले कुछ। कुल छोड़ा, हे बुढ़िया वक्त बताई थे। करे बुढ़िया, हाँ, हाँ। हमरे पापा बिन चाय बनाई दुहू, अच्छा केहू, हाँ। हमें दिहू एको घोट। तोहई? हाँ। तोहई का करे देई? सही बात है, नहीं का करे देती? वही धरे रहे हैं, पी ले हो। अपना पीन समधी, हाँ, फूक फूक ऐसे पी ले भाई, आए हम आवत रहे, लेकिन देखा अम्मा, बुढ़ाई दाई बात ठीक नाई है। हाँ, जोन समधी के में फूक मार के घट्टे से पी लूहू, जूठ पिए चाहे। अब ना हमार मम्मी जब आए, कह देबे खलोड़ा ले आए, इनका दतवई कूचे। दतवई कूचे, आई हैं, सवत बनी हमरे माई के। हाँ, सवत बनब। बड़की हाँ, सवत बनवावत हूँ। ले जा नेवता, ले जा, पठाई दीहू नेवता। पठाई दीहू। हाँ, पठाई क्या देब? एक आध बोरा चाउर गेहूं दूहू, पठाई दे। फटाई की साड़ी दे दी, ओल्ड मॉडल के, और का दे दी? हाँ, हाँ, जा, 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 दे दी भाई। एंकर बहिनी जौन फैशनी बाटे। फैशनी बाटे, सब कुछ नवा नवा हमेशा पहिनत है। फैशनी रहे त और का, तोरे पिछुआरे वो साल लटकाए बा का? हाँ, तब का दे दे, तुम्हार तंगही ये साड़ी की लई जे दे दू नेवता। नेवता। पढ़ाई दांत में सजत हिन। अब हमारी फोन ही नहीं आए के रहन पापा, इनकरे लगे पहले ही फोन आइ गे रहा, तब मोहलाल कह के बस। ये देखा, गलती को नहीं के रहेन। समधी रहेन है, हे बूढ़ा, चुप चुप रहा, देखा, बूढ़े गलती ना है, गलती तोरे बापो के अंदर बा, अपने बाप कितना देखू, तोहार बाप चाह तोरे लगे फोन करके बताओ, बिटिया आज हम आवत हई, कौन जरूरत रही सीधा समधिन से बताउतेन। अब का जानी इनकर से का चलता। वो यार, खोड़े खोड़े दतवन बिलैती के पाती। सजनीहिन 4 बजे रात से कजनी का फेस पैक तो का करी सजनी कितना गोराई गयो मार, हाँ। तोरे गोल गोर गोर होई गवा। हाँ, ऐसी बढ़िया अंडा फोर के लगाई ले हो तू। गोल से अंडा ले आई ते फोर के लगाई ले अंडा। हाँ। लगाई ले। अरे, हमरे बहिनी के बियाह में हमार नमो नाई लिखा बा। तोहार पापा त कहेन लिखा बाटे। हम शायरी दे रहे, मेली बहन की शादी में जलूल छे जलूल आना, लिखा ही नाई हमार नमोआ। भले ना लिखा है, तोहार बाप तो कुछ समझबे ना करते तो काऊ, जो ना तोहार नाम लिखा, हमसे खुदे कहन, कहन करे छोटकी तो बड़ी उटकत है, खंजड़ैया। खंजड़ैया कहू जिनको बड़ा उड़न आए तो बहिना गोल गोल बनाई फेंक दे खेते में। भले गांव भरन कर नाम रख देब खड़ंजा, भले। खड़ंजा। तू अपन देखा तहार नाम गोबड़ौरा रख उठा। भले, हम गोबड़ौरा ऐसे ही हमार बा। हाँ, तब तू खड़ंजवा हऊ, हम चाहे जे चढ़ के चला जाए। हाँ, तू गोबड़ौरा चाहे जे तोका गोल गोल गोबड़ौरा की तरह फेंक दे। हाँ। लेकिन लोकावे तो तोहरे मुँहे माई गिरी। हमरे मुँहे से माबे न करबू तू। ला अम्मा जा धरा घरे में। हाँ, छोड़ा, एकत लियाई न जाबई अपने। के तोरे हियाँ जाए बेर परेशान आई बाटे बड़ी। लियाए त गई रहे एक दिन, खाइन बिन तोरावत रहू। तोका खाली यही कहा याद खाए बिन तोरावत खाए बिन। हाँ। का जनी केतना खियाए दू तू मार कह के बहाए देत हूँ। अरे जब वही सिस्टम लगा रहा कुल खाए वाला ना, हाँ। पतरी लेके, "हे भैया, हमारे में डाला।" ले। हाँ। और चाउमीन, हाँ। इतना ढोका ढोका लेती। तब बतावा, लियाई जिन जाऊ एका। एका का लियाई? एनकर घर में चाउमीन भला बनवाई, जौन राक्षस आए, एनकर बाप बफा सिस्टम ना लगवाई। चार ठे पूड़ी बना दे, चार ठे कचौड़ी, रिश्तेदार खिया चल ठीक बा, तोरो बहिनी बियाह पर देखा। हम तो चाउमीनिया टूट पड़ा। हाँ। तोहाँ चाउमीनिया छुआ ही ना दे। हाँ, हम तो झउआ टूटब चाउमीनिया ले खाब। ले दे भाई ठेंगा तो ये। जौन जौन ढेपकदार काजल लगाए के बैठी बाटू। लगावत त रहे मटका की भगू। हम तोहरी तरह काजल ना लग, काजल एक लिमिट होथे लगावे के। हियाँ सब देख ले त सब हमरे पे लाइनिया आए कैसे? हाँ, जनती बाटू। हमरे जिन लगाऊ। काहे? आवा। तोहरी तरह ना हम काजल एकदम सेट कइके लगाई थी, समझू कि नाही? अम्मा इनका मना करला, मैं इसे मार दे खींच के झापड़ हम। मुंह भर के दे तू माटी काजल का है, काजर फाजर अपनो लगाई ली, तेनहु के लगा। समधी बिदाई उदाई कुछ देहन है। हाँ, 1000 लियाई रहन है। और धई आए घरा। अरे देखू नदिया गाड़ू, हमही ना आए देहन। अरे बतावा अम्मा, उनका हम अपने बाप की तरह समझी थी, उन्हों तो अपन बिटिया समझे के चाहिए अरे ना। जाए दे तू। नहीं। हमें देहे नहीं है, वो कहे नहीं है, तो अपन सोचत रहेन कि बगत जाबे, हम छोड़ के पुआर दिहा की। हाँ, छोड़ के अपने बिटिया खातिर गत्ते थी मारे, बिटिया ब्लाउज में डाल बिटिया के दे देहन, देवई दे। आग लाग जाए। आई रहेन, हमें 1000 रुपया देखावत रहेन, छोड़ के फेंक दिया ओहर। भले करू, फेंक हाँ, फेंक दिया। अम्मा, छेनवा देवाई दे तू न, का लरवा चुआ ताई हमार। छेनवा देवाई दे, एक ही देवाई दे बस। कैसे देवाई? उन्हीं से मोटका से देवाई दो, उनकर बाबू अपने बिटिया के हाथे में छेना धई देहन। अच्छा, वो मोटका के हाथवा में हाँ, उन्हीं के हाथे में बा। ए मोटका। बुलावा, बुलावा, बुलावा। मोटका? का? का करत? हे दीदी, तनी हियाँ आवा, एक ही बात बताई तो, जल्दी दौड़ के, दौड़ के दीदी आवा। आवत ही आई ना, सोचत है कुछ। हाँ। का हुआ? मचमचाए खटियो निपोर देबू का? का हुआ? ए दीदी। हाँ। उ ना छेनवा दे, जौन तेरे पापा ले आए ने। छेनवा दई दे, काजल लगवावा हमरी के नहीं तब। नहीं। नहीं ले। हे छोटका लाई ले। चोराई खाई ले फिन। चोराई खाई ले, तोहर तो दतई है चोटी नहीं, नहीं वाली। ये देखे, छेनवा, छेनवा जिन करे, छेनवा दे दो, ओकर लार चुआवा था। खाना ना देबू हमके, भूख लगला। का तू जब देखा तब खाली चापे के फेरा में रहेला, तोरा काम धाम नहीं खी कुछ। ए ना, वो बहुत हरामी हन देवरऊ तोहर जानू। ए नहीं, शुरू में खाना देबै, कहीं बस अब ना ले, बाद में कहीं औ लियाओ, औ लियाओ। ए जी, इतना चापे के चाही, जाना तनी रउआ, हाथी हो जाइम। चुप, तू खाली कहबे त हम तोके टोकी ना। अच्छा तो जा, हुआं के और से मांग ला, हमसे का करे आग लगाई मांगे आई है खाना। ऐसन मेहरारू से बियाह मत करा माई, देख ताक ले तो तू का मछरी का पीस लौकत रहे, गइली मछरी का पीस खा के अइली। ए, छी, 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 मछरी नाम ना ला हमरे सामने। हे देखा बेटवा, तोहई तो लोभाई गए। नाहीं जाने के झगड़ाऊ हउवे कि ओथा हउवे, लोभाई त गए। बैठल है दुआरे। ए अम्मा, ए, सब बात छोड़ा, इनका के पूछत है? अच्छा बेटा, तू कहे रहे कि नाहीं माई वही के साथे बियाह कर। हम नाहीं जानत रहे झगड़ाऊ बा, तू कुल बाय परे है, उ कहे है, तू झगड़ाऊ है। बियाह करब, वही से करब। पागल होइ गया रहा। हाँ। कुल जानत है, तू खाली समधिन के पीछे पागल। कुछ ना, इंस्टाग्राम पे फिल्टर लगाई लगाई फोटो भेजे। सही कहा था, ई समधी के पीछे पागल यहाँ है। का भा देवर थूक दे का? देखाएगा मुँह, देखा बानर मती, चल, चल, पहले खाना दे, चल। हम ना जाई, हमके मत छुआ। हमरा नइखे जाए के। फाउंडेशन लगाई भेजे कर, बिना फाउंडेशन का एकर चेहरा हमें ना जमत। अरे, हम तोर मरद ही ना रे। हम नइखे जाइम तोरा साथे, बुझला का? तोरा मतिन हमहू बतियाई, हमरो के बतियावे आवेला, का बुझला? हम मजाक करती ना। काहे खातिर मजाक करत? तू मजीजा लागत हउआ का? मजाक कर। हट रे नदिया पीटा, हम तोरे साथे ना जाइम, भाग। हम, ए अम्मा, देवाओ छीना। आई ओ भौजी, हमार मेहरारू ऐसे का? कर दे, मजाक करत नहीं। ए, समझावा है का? का कुकुरियन की नाई पोंछी लावत की मजाक करता है? जब एक बार दौड़ दौड़ाई दे तो जा। भौजी का करी, अगर ई कहे लेकिन ना तो मनवे ना लगे। तो यही भी दे कहेली तो कहला कि कहली। पगलाइ जात है। हे देखा। कितनी दाई समझाए, एकर साथ छोड़ दे। एकर मुँह देखा, चुम्मा लेत होबा, गड़त होए। हे देखा, इतना बेइज्जती तोहार भाई, अगर तू अब उठ के ना गया ना, समझ ले बहुत बेशर्मा मनसेधू है तू। समझा? नहीं काट के खाए के पड़ी। ए अम्मा, छेनवा देवाई द हाथी से। छेनवा दे दे। छेनवा, छेनवा करे हउ, आगी लगा छेनवा। का करी, जियरा त खाई ना आवत है। ई बड़ी छेनवा, छेना ही बेच दे, गली तो हमार भाई आई रहा, मलाई वाला छेना लिए रहा, फ्रिज में धरे रहा, मसक दीन। छेना, अंदर छेना। ही अंदर अम्मा गायब करा थी, इनका समझाई दिहू। कौनी बेला के छेनवा देवाई दे, छेनवा देवाई दे। दे बहिनी, नहीं तो नजराई दे ही पोकब। तब का दे देबू। तोरे बाप के अंदर ना बहुत ही सब कमी है। का करे कि एक डिब्बा लइका आने जाना थे, समधिन बाटे ने खिया और बिटिया बा, तो तीन डब्बा लइका आवे। शरम कर देवरनिया, शरम कर खड़ंजवा। काहे? मुँह देख। का बाबा? खपड़ैला हो जाता। कहाँ गोबड़ौरा मुँह खपड़ैले बा अम्मा? नाही खपड़ैले त नहीं इनकर त हाथी कैले मुँह से खुला रहा डब्बा। मीठा कम खो। हम ना हम खाब। फोड़ा होए तब जिन कहू दीदी खाए दे। होए द फोड़ा। हमें छेना चाही। उहै ने खाथिन छेनवा ओनवा तब न गोदनी के गोदना, गोदनी के गोदना भाबा। तू ना जा तो, तू जा हियाँ से, तू जा। तू जा, एक ही काम बा। अम्मा पीबू का? नहीं, अम्मा के हम तनी मूड़ दबाई दे, गोड़ दबाई दे, तू जा। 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 हाँ, सीधा सीधा चली जा। हे अम्मा, बताई ना, समधी जौन रहन है, ओ पहिले आयन है तोहरे कमरा में। नाइटी रखे बाटेन, हमई लागत है, उ नाइटी आटे, उ पतरकी बद्धी वाली, ये ऐसे पहिन के ऐसे कट्टी उड़ा। अच्छा। हाँ। हम तो कहे रहे उनसे जींस ले आए, तो वो कट्टी लेके आई हैं। कट्टी हम कभो पहिरे है? कहो खोड़हा, तू बुढ़ाई दाँव जींस पहिनबू का? तब का? कौने लवंडा के देखाबू, समधी त गए। तब। फाय फाय फुस होई गवा। तब। अब? फुस होई गवा, समधी देखा। ए, लाज नाय लागत तोरे, मारा गोली, हटा। का फेर हमार समधी ने यहीं, फेर यहीं ने। अब का समधी यहीं लोढ़ा चाटई का? लोढ़ा चाटई का? नाही, नहीं। आओ बड़ी। का तू ना, एक बांस छोलवाई ले, एकदम चिकन करवाई ले। इतना, इतना कटवाई के, और तोहरे दांते में दुन्नो के जैसे ऐसे लगाई के, ऐसे बिरंजी मार खट, खट। ना, दतवा दुन्नो थम ही जात है। अब कौनो चीज चाहे चनो फोड़बू ना, कट से फूट जाए। अच्छे। हाँ। हाँ। तब तू चाहे जींस पहिना चाही ना, इतना हाफ हाफ चड्ढी पहिन के घूमा, कौनो दिक्कत तोरे माई के ऐसे भाबा, तोरे माई के ना होए। कैसे ना आई बाटे तोरी तरह ना। तोर माई का बाटू भाई खोड़ा ही पहिन ले हाफ जींस, कहीं समधी राजा हलला देखा। हाँ, देखी। देखाबू। हाँ, देखी, तनी नीक सुंदर होतू तो। हाँ, चला। भूजी हो निकोली ना आई, जा। काहे साफ मुँह तोर माई भूजी होई निकोली ना होई। माई के आइन है, ऊ करई। सासू को करत हइन, माई के नाई देख के जरत हइन।